हे बे, बहुत मार मारे बा, अब करे पड़े कौनो धंधा। कौन धंधा बे? भिखारी वाला। अब तक तोरे मौसी के मांगत रहे, भिखारिन तो बना रहे इतना देरी से। ए चेला, एक ठी गाना गाई दे तो। रुका, गावत हई। बचपन में रहे बहुत बड़ा शिकारी, जवानी बना दीस बहुत बड़ा भिखारी। दे दा, कुछ दे दा। ए बे, तू कुछ गा। हमहू गाई दी? हाँ। गरीबे के कारण शरीर भइल लाचारी। अबे साले। इही ताई गाँव में घूमत ही बन के भिखारी। ज्यादा हियाँ गाना ना गावा, चले का करे धंधा, नाहीं त आज कुछ न मिले त पड़े डंडा। अरे यार, हम आन्हर हई, हमका लिया के चलबे तबे चलबे। 2.5 करोड़ के चश्मा पहिने आ, कहता हमको कुछ देखाता है नाहीं ना। सारे 2.5 करोड़ के ना होई, 20 रुपये के चश्मा आता जाने। अच्छा, 20 रुपया का तो। हाँ। आ तब तो महंगा है। महंगा है? हाँ। अरे, उतना मांग ली थे, चल तो। अच्छा, जल्दी चल, जल्दी चल। चलो। ए बे चेलवा, पहले केकरे खिए चलबी भिखिया मांगे? तू आंधर आ, चुपचाप खड़ा रह, हम जेकरे खिए लेके चला, वही खिए भीख मांगे। नाहीं बे, पहले मुकेश अंबानी खिए चलब मांगे हम भीख। बस, बस, ये मुकेश अंबानी खिए पहुँच गए, चला गेटवा खटखटाई। चला। चला। चलो। ए, केहू आ हो? मुकेश अंबानी घरे में बिना पूछे कैसे हले? परमिशन देखाओ, का करे आए हे तेना? अरे हम राशन ना ले आए, राशन कार्ड देखाओ, भीख मांगे आए, कटोरा देखाओ, कटोरा देखाओ रे। यहाँ कटोरा ना देखाओ, एक कंटा फीस के मारा ना, जाए गिरबे दुआरे हो। साले, बिना पूछे आए गया मुकेश अंबानी घरे में, आओ से पहले ना दुई बार बटन दबावे पड़त है। हम तीन बार बटन दबाए। हरू तोहका देखात है ना, तू तीन बार बटन दबउबे, हाँ? तो का करी हम? ए मुकेश अंबानी। वहीं बहरे बैठ, अगर जोन देखो बहरे देबे, बैठ जाए बहरे। हे चल बे। एक ठी बंगलवा दे देते, हमहू सब अमीर बन जाए। ले बंगला, और ले खुद बताया, वहीं बहरो ए, बैठा भाग रे। साले, कहीं कहाँ कहाँ मंगता मंगता चला ये सारे बिना पूछे पाछे। अबे मुकेश अंबानी के मेहरारू रही, का इतना टाइट बोलत है? तोहका कैसे पता मुकेश अंबानी के मेहरारू रही है? अरे उनके खुशबू आवत रहन ओठलाली ने। मुकेश अंबानी रहन सारे। अच्छा मुकेश अंबानी रहन है। हाँ। अबे साले। ले बे रख। इतना बड़ा अंबानी यहाँ दो तीन ट्रक देख रहन तोहका। दो तीन ट्रक अपने बाबू से ले लिया, अंबानी खिया आग ना लिया, जितना पाई गया इतना लेके निकल लिया, ना जितना चप्पल मारम ना, चप्पले लाल होए, गाल ना लाल होए। अच्छा, 20 रुपये दे दे मुकेश अंबानी। साले इनका बतावा, 1 रुपया ना मिले, सीधा भाग यहाँ से। अरे चल बे। हे अंबानी। तो अंधरू भाई जोन जोन रापटा मारम ना, चश्मो ता दुबई में जाए गिरे। अंबानी, हमका एक ठी बंगलवा उहे दे दे, हमहू अमीर हो जाई। इसका पकड़ के घेर रहा हो तो बताइए का। अरे चल बता रे। अंधरू, अबे तो अखिए से आन्हर रहा। अगर ये गोड़वा तोड़ देम ना, गोड़वा से लूल हो जावे। अरे भाग रे, ई अंबानी या गुंडा या साला, भाग रे। हे बे, बहुत मार मारे बा, अब करे पड़े कौनो धंधा। कौन धंधा बे? भिखारी वाला। अब तक तोरे मौसी के मांगत रहे, भिखारिन तो बना रहे इतना देरी से। अरे, ई दूसर भिखारी है ना। कौन दूसर भिखारी है? रोडी पे बैठ के। चला, रोडी पे बैठ के मांगा जाए। चला। चला। चलो। ए बे, ते ही रुक, हम पेशाब करके आवत, पहले कटोरा पकड़। हाँ, ते जा, हल्दी से करके आए। अरे बहिनी, हमका भीख दे द्या, तोरे लड़किया होए, तोरे पनाती छनाती सब होइए, गोला दगाऊ, डीजे बजाऊ, जय बोरिये देबू तय लड़के तोरे होइए, दे दे हमका भिखिया। कहाँ रो भैंसी गोरू से तू भीख मांगे लाग्या? इतना देरी शांत खड़ी रही, हमका लागत भिखिये दे दिया है। हाँ, दे दिया, चल ये जल्दी। चल। पैसवा हमका लागत बे ढेर हो गया है, जा बिरयानी ले आओ तो। 100 रुपया पाया है, चावल मिला, चावल खा के पानी पी के पेट भर ले आए। हाँ, उहे जा चावल और नमक ले आए, बस उहे घोर के पी लेवा जाए। ला, ला। ले। कुछ बचाए दीस का? चला ठीक है यार, बचाए देबा, कुछ और खाए ले। हाँ? कौनो कुकुर उकुर आ गया का रे? अरे कौन कटोरवा लग भाग गया बा रे? कहाँ, कहाँ भागत है? रुक, रुक के। कटोरवा को चीन्हा पहचाना लागत है। अबे तहार मौसिया उसिया ना हो जौन तोका चीन्हा पहचाना लागत होगा। कटोरवा सारे खरीदे ही हम। ई हमार कटोरा है। हमार बे। हमार। हमार। हमार कह दिन। का पुरुष छुपात है अबे? रुका, देखावत ही। हाँ? देखा, या लिखा बा। का लिखा है? ए। कुछ ना लिखा है साली, कटोरा हमार आटे। रुका, फिर से देखावत ही। ई हमार आया। साले वहीं एक ही आन्हर बैठे रहन, ओके हम लइके भाग आई, ताय ना होए। ओके भाई ही। हमारा कटोरा, हमारे से रंगदारी करता, भाग गया, बहुत मारत ओका। अरे सारेन, हमार कनी कौन पैसवे लइके भाग गएन, हम आन्हर हई तो ओकर फायदा उठावता, हमार भयवा आवता है, बताई थे ना ओका। अंधरू, तू कौनो काम के आ ना है। का भा? जौन 10-20 रुपया में छोड़ के गए रहे, वो लइके भाग गए। अब का करी, हम आन्हर रहे, उ लइके भाग गए, का करी अब? एक दिन तोका ना अंधरे के वर्ल्ड कप मिल जाए। मिल जाए तो उरे ठीक है, कुछ अमीर तो बन जाबे। अमीर बनिए भिखारी साले। भिखारी तो भैया ही, भिखारी कहबे करबे। ए, भिखारी कहबे करबे, अगवा ना मिला है तो कटोरवा लइके भाग जाते हैं। कटोरवा मिल गया का? हाँ। पकड़े पाए होते, ओका मारे होते खूब। बहुत मारे। ओका रपटाए रहे, मुलगीर परे हुई ना, तबे पकड़ ना पाए ना, पकड़े पाए होते तो उनका मार डाई था। अरे जानता ही का, कटोरवा हमारे आते हैं। तो ओ पिछुआ जौन ने लिखा रहन, ओका देखाए कि नाहीं? एकदम सही से देखाए है उनका। चला ठीक है, मिल गया। चली? ना भिखियो मांगे के ताई कटोरवो ना रहन। हाँ, एक पैक जाबो करी से। हाँ, चला आओ, चला भीख मांगा जाए दूसरे जगह ही। चला, चला। चल। चलो। क्या हुआ भैया, कुछ दे दे। अरे सारे, हम मालिक हुए आइए का, हम तो चोरी करे हला रहे। अरे भैया, हम भीख मांगत ही। हमका लागत है हम भिखारी हैं, बस हम सारे चोरियो ना करे देन। अच्छा ले पकड़, जा सारे, जौन कुछ चोरी करे आ रहे हैं, से तुम सब बंटवा ले। का करे आ रहे हो भैया? चोरी करे आ रहे हैं। चोर है तू? सब दे ना, फिर हम बताए दी मालिकवा से। तो सब ठीक होता ना, तनी का पाप कह देता। ए, पकड़ ओके, पकड़ जल्दी, नहीं लेके भाग जाएगा। अब हम आन्हर होई के भीख ना मांगब, हम अब अमीर हो तो सोना मांगब बस। तो केहू भिखिए ना देता तो क्या सोनवा दे तुमका? जब मोदी चाय बेच के मुख्यमंत्री बन सकते हैं तो हमहू बन सकी थे अमीर। मोदी के बराबरी करता, मोदी खान ना बन पाबा, गोदी बन जाबे। गोदी बन जाबे? हाँ। अच्छा चल देखी थे अमीर बनी थे कि नहीं। चला। चल।